समझे कि नाहीं? और होलिका दहन बरे तो बिल्कुलै नहीं। हम तो काटब। देखी तो तू कैसे काट लेत है। हे, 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 ई हवाई फायरिंग से कुछ नहीं चली। अगर तोहरे में हिम्मत होए, करेजा होए, तोहर बाप दूध पियाए होए, हाँ, तो छाती में मारा बनवारी के। अबे यार, बड़े लंठ आदमी है, दूध माई पियावत है, बाप नहीं। अरे चिम्मच से बाप पियावत है, पियाए हैं। हमारे देखा ता बड़के पप्पा, हाँ? ई होलई लगी बा कि कौड़ा? देख ले, देख ले, जब हमार लोगन के चलत रहन, तो होलिका दहन होत रहन, हाँ? हम लोग तनी त ढिलाई का कइ दिया, हाँ? ई कौड़ा लगाए दिहे हैं, शर्म नहीं आवत गाँव वालन के? अपमान, घोर अपमान। अपमान तो हइये है हम लोगन के खातिर। और ई पता नहीं कौन चिलगोजर चूतिया हरियर पेड़, बतावा, खजूरे के लइया रख दे, चार ठू परी, बतावा, कौड़ा लगाए बा, हाँ? अरे हट जाओ रे। का देखा, एक डौकी कहाँ से उठाए आवत बा बे? ऐसा है, बहुत होइ गया। का बहुत होइ गया बे? होलई लगावे बा, कौड़ा नहीं लगावे बा, समझे कि नहीं? हाँ, आधा रोड जाम कइ देक बा पूरा। चलो गाँव में चंदा मांगो सबसे और लइ आओ बढ़िया आरा मशीन से मोटा मोटा जरई वाला, हाँ, पेड़ का जर। हाँ, गांज दे यहीं, 4 दिन ऐसे लहकत रहे आगी। आ कहूँ उड़ के आगी लग गई गाँव में तो? तोरे सारे रहते हुए गाँव में के आगी लगाई? तहीं आगी लगावत है, हाँ? अपसगुन बात जिन बोले, समझे कि नहीं? चल फटाफट गाँव में, हाँ, सब किहाँ कम से कम 50-50 उपरी मांग, जेकरे किहाँ 50 उपरी ना मांगे, कम से कम 500 रुपया मांगो, और सबके देओ, हाँ, बढ़िया होलई लगावा जाए एकदम झक्कास। हाँ, हाँ, उ सब तो ठीक है, लेकिन होलई के नाम पे चंदा वसूल के तू लोग आपन पियत खात है। अबे, त का अकेले पियत खात दिखा? जितने लोग हियाँ रहत हैं रात भर, हाँ, ढोल मजीरा बजत है, उनका खर्चा होत है कि और का? हे, हे, सुनो जा, इधर सुनो। का हुआ है? हाँ, देखा, सुने वाला के हियाँ काम नहीं बा। लइ आओ 50-100 ठो ऊपर ही यहाँ रखो, या तो झुरान बबुर उबुर होई कहूँ पेड़ ओड़, हाँ, बतावा, काट के लइ आई ही, ढाई दी। ऐसा है, उ सब हम नहीं जाने। ई होलई ओलई ना, जहाँ खाली जगह होए, हुआँ लगावा। हमरे घरे के सामने लगाउबा, हाँ, त हियाँ जलउबा त धुआँ राखी, हमरे घरे में आई, नवा नवा पेंट कराए, समझे कि नहीं? ए, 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 उजड़े चमन, एक बात ध्यान से सुनो, हाँ, तू अलग नाहीं अहा, तू ही ये धर्म होए महा, हाँ, सब दिन से होलई यहीं लगत रही, यहीं लगी, हाँ। हमहू देखी त के माई का लाल पैदा बा जौन होलई हियाँ लगाई। हाँ, उठा के फेंक देब। अरे त यहीं में तोहू के लपेट के जलाए देब, समझे कि नाहीं? अरे होलिका दहन यहीं होत है, यहीं होई, समझे कि नाहीं? हाँ, ज्यादा तीन पाँच जिन करे, नहीं तोहरो दहन होई। देखी थे, देखी थे कैसे होई, हियाँ तो ना होई। अरे यार, शास्त्रों में लिखा बा, जब भी कौनो शुभ काम करो ना, राक्षस आइन जात हैं। देख लो, एक उजड़े चमन आइ गवा। अबे फटीचर, चल निकल ले इधर से, समझे कि नाहीं? रे कलुआ, ई सब छोड़, चल गाँव से ऊपर ऊपर ले आओ, हियाँ गांज, समझे कि नाहीं? ठीक है बड़के पापा, अपन व्यवस्था करो, एक दिन के त्योहार है। हाँ, ऐसे राक्षस बहुत आवत हैं, हाँ, विघ्न डावे बरे। देखी थे, देखी थे कैसे हियाँ होत, आवत है हमहू। बड़के पापा, अबे चल जाए दे। अगर ये होलिका दहन ना करे दे तो? सारे तो डेरात है का बे, हाँ? नहीं, नहीं, डेरात तो नहीं है। चल व्यवस्था कर बस। चल भैया, अपन हिस्सा के तो हम काम कर दिया। अब पता नहीं बड़के पापा कहाँ गए हैं, चली देखी कहीं मार धार तो नहीं कर दिहन। अरे तई जरा का नाती देखत है, पता नहीं कौन है, हमार पूरा उपड़ोरवै चोराई लई गवा। अरे का बा, का सुबेरे सुबेरे बम मारे है, चिल्लात है, हाँ? अरे काहे ना चिल्लाई सबेरे सबेरे, देखत है इतना मेहनत से पाथे रहे, पता नहीं कौन है भगवती गाड़ा उठाई लई गवा। हमका तो लागत बा कलुओ आए होई, वही कहे हम ऊपर के जुगाड़ करते हैं। बताओ कैसे कह दे, और कह देबै तो हम ही फंस जाबै, हाँ, कि हमहू तो वही में शामिल है, वही गिरोह में, हाँ, हमारे चेला है, चुप्पे चाप निकल ले। का बा, तोका पता बाटे ये का? हमका लागत होलई वाले आए नी, उन्हाने लई गए नी, आ सब तोहरे गेमे के लागत है नी। अरे हमरे झाड़ा लगी बा, हम आवत है, हाँ, चल घरे खाना निकाल, भूख लगी बा। सब तोहरे करामात है, रुका रहा, आवत है। का बताई, हाँ? सूख ही गए बा, चीमर बा, कटते ही नहीं बा। और तेज से बल लगाई तो। अरे, अरे, कटत नहीं भाई। हे, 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 बनवारी पगला गया हा का? काहे? पगलाए, तोहार दुश्मन हमार दुश्मन, लेकिन तू के है? बताओ, आज भांग खाए हा का? नाही। अरे कल खवाई होई, परसों। जब खाए नाहीं हा भांग, तब ई का करता है, बताओ, हाँ? आन्हर हा का तू? देखत नाही हा, पेड़ काटत ही। केसे पूछ के काटत हो, हाँ? अरे झुरान पेड़ है, होलिका दहन बरे काटत ही और का। ऐसे कैसे होलिका दहन बरे काटत है? पूछे तो अच्छे चाहिए, हाँ? तोहका अबे फोन करी थी, हाँ, वन विभाग वाले के बुलाए, तोहका अंदर करवाई दे। ऐसा है बनवारी, कानून पढ़े आए, झुरान पेड़ काटे के कौनो कानून नहीं, समझे कि नहीं? और होलिका दहन बरे तो बिल्कुल ही नहीं, हम तो काटब। देखी तो तू कैसे काट लेत है। हे, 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 ये हवाई फायरिंग से कुछ नहीं चली। अगर तोहरे में हिम्मत होए, करेजा होए, तोहर बाप दूध पियाए होए, हाँ, तो छाती में मारा बनवारी के। अबे यार, बड़े लंठ आदमी है, दूध माई पियावत है, बाप नहीं। अरे चिम्मच से बाप पियावत है, पियाए हैं। हमारे घरे डब्बा से नहीं पियत है, डब्बा वाला दूध नहीं पीते हैं। हमहिन कौन डब्बा वाला पिए है, भैंसी के पिए है। अरे बाप रे, ए बड़के पापा, ई का होत बाटे? हाँ? अरे होलई के कारण, हाँ, जान जिन देत जा, रहे दे, रहे दे, रहे दे। ना, बनवारी जौन सोच लेहन उ कई के चैन, चाहे गोली चले, चाहे बंदूक, चाहे तोप चले। नहीं, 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 जाए दे, जाए दे, जाए दे, बड़के पापा, जाए दे। चुपचाप निकल ले, हम व्यवस्था करत ही, व्यवस्था करत ही, रहे दे का। चला जा, नहीं मार दे धाए से ना, तरबूजा जैसे छितराई जाबा दुनो मिला। हम पुलिस बुलाओ। अरे पुलिस बुला लेते तो बढ़िया रहन, हमार काम और आसान हो जाता है। बड़के पापा रहे दो, राती के ना पूरा गाँव वाले के इकट्ठा कर देबे सबके, हाँ, पियाए खियाए के इनकर उठाए ले जाबे, हाँ, छप्पर उप्पर सब दिना में रहे दो, रतिया में, रतिया में डायरेक्ट होलिका में डाल देवा जाए, समझो? ठीक बा, जात ही, सोचे रहो। सोच लिहा। आवा, आवा, हम आपन बुखार न देई, हमार दादा बाबा मर गएन, एक पाती तो बिनई नहीं देन केहू के। हाँ।